हमार बतिया बिल्कुल खर्रम खर्रा करत है। हाँ, कहना लल्ला चप्पो नाहीं, हाँ। हाँ, तब का बिटिया, का मने हम अइसन रसर घसर थोड़ी ना काम रखित है। ठावे जवाब दइ देहन कि जा, जा अपने घरे। बहुत नीक किहू माई, बहुत नीक किहू। हाँ, भौजी गई रही बउराए, तो दुलराए दुलराए मुड़प चढ़ाए चढ़ाए के, ओने मनबढ़ कइ दिहे रही है। अरे हे महारानी हे, तहार बतकहिया बराई कि ना बराई? हैं? हुआँ कुल उन्हन तीनों मिलिन बेचारिन पूजा पाठ के तैयारी मा लाग हिन। आ इहाँ ये महारानी, ये महारानी फोन मा बिजी हइन, न जानी का माई से मंतर लेती बाटी। काहे हा बूढ़ा, तू अपने बिटिया से नाहीं बतुआतू? आ? तू काने के फोन लगाइ लेतू त धरे का जूनी नाहीं हुआ थे। त तू माई माई हो, हमार माई माई ना हुआ है? अब जबानी संभाल के बोलियो, आगे को शब्द बोलियो ना, है नहीं तो। किया हुआ बिटिया, किया हुआ है? अरे माई है बुढ़िया टुढ़िया टुढ़ंची हुआ है, खटिया पर बैठी कर कर लगा रहती, ना कुछ करे के ना धरे के। तीन चीज में बतिया देख लेती, खड़ा होत कहूँ दे, तनका दुनिया हजर जात है, हाँ नहीं तो। अरे बिटिया, तनी संभार के बात किहो, नाहीं तो कहूँ तहार बुढ़िया तुहे निकाल दिए घरा से, कहे कि जाओ अपने घरे जाओ। हाँ रे माई, बतिया तो हम सोचबे ना किया। जैसे टाइट भौजी तुमसे बोल दी, त तो खदेर दिहु न, रहता पकड़ाए दिहु नैहर के। ऐसे कहूँ हमारो बुढ़िया। अच्छा तो my phone रख, सुन ले हम काव कहत हिन। हाँ, अब बताओ अम्मा, का कहा चाहत हो? तू जी अपने अम्मा से हाल चाल लेत रहन है। हाल चाल खातिर सारा दिन परा बाटे। अब वो तीनों भूखी पियासी हैं, आ पूजा पाठ के तैयारी में बाटिन। अब इन्हन का सझाई निकर दिए के बाय। जाए के कुल काम संभाल लियो तू। बड़ी पूजा ही करत हिन सब जनी, हम कराइत है पूजा सबके। चला। अरे बाप रे बाप, ई कौने चीज का खुशबू बहुत बढ़िया महकत बाटे। हरियरी बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। बतिया जे पूछे ले बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। अरे तू तो बाटे अन्हरा बटोहिया, बहंगी छठी मई के जाए, बहंगी छठी मई के जाए। हरी हरी बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। तहार बहंगी त हम लचकावत हई मटकनौ। अरे वाह हमार बड़की जीजी। अरे छोटकी, तू कब आइ गऊ? हम जानी ना पान। अबही है हम अउता हई जीजी, आज खाली हाथ थोड़ी ना आन है। देखा तहरे लिए कितना बढ़िया बढ़िया हम पकवान लेके आए बाटी। हाँ? आही रे मारी मैया, ई तो बरहा व्यंजन बाटे दादा। औ गजबै, गजबै महार महार महकत है। कब्भे नाई से एकर खुशबुआ हमरे नकुनवा ले आवत बा। हम कही था कौनो बहुत मस्त चीज महकत है। अबहियो बहुत बढ़िया खुशबू है। अरे जीजी, त एकर महक सूंघ पेट ना भरी, एका चखाओ, तब स्वाद पता पइबो, आ एका खाओ। एक दो एटमा खा के त तहार पेटवा भर जाई जीजी। पेट भर जाई, बाकी मन ना भरी। ये जरा कहीं और खाई, और खाई, इतना बढ़िया बाटे। हम तो खान जीजी, दुई थाल सजाए के खान। ए मोरी मैया, अरे बहिनी, तू आज कैसे कह सकत हू? आज डाला छठ पूजा बाटे बहिनी, बिना उखावे से एक अन्न नाई किहन, एक बूंद पानी नाई पियन है। जाओ हमार बउरहिया जीजी, आज ऐसे तू भूखी बाटे हो। अबे परसैया हुए डाला छठ मैया पूजा पाठ। हमरे अम्मा फोन किया रही, अब देखा बोलता कलंदरवा में हम देखे ना है। परसों है, परसों, आज नाई है। अपने लोग कुल दिने दिने भुलाई जात हू, हरदम में कुल तिउहार के, है नहीं तो। लो खाई लियो, अब परसों भूखी रहू, परसों। नाही बहिनी, ना, हम खा नाहीं सकतन है। ललकी दखिनाही भूखी बाटिन, त उन्हन थोड़े ना भुलाए सकत हिन। ये तो नहीं तू हमें धोखे से खवावत हो। आ जाओ हमार जिज्जी, हमरे पे विश्वास नाहीं है, कहा तोहार किरिया खाई ली हम, नहीं तो। बाकी बजवा त भिनौखवै से बाजत बाटे। अब जिज्जी हो, ज्यादा नखरा वखरा ना करा, बाजा वाजा रोज बाजत है। आ लियो, खाई लियो, इतने प्रेम से हम लइके आन तुहका मोहाई के। आ जाइत है ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी का पारुस दइ देबे, खाई लीहैं। हाँ। अच्छा ठीक बाटे, जब कहा तू त है सकत है भाई परसइए हो। ललकी दखिनहिया का दइ दे, खाई ले, लाओ बहिनी खाई ली, लाओ। बहुत बहुत बढ़िया स्वाद है। अरे बहिनी छोटकी, बहुत मस्त है दादा। कब बनायो कौने जूनी? ये जिज्जी, तू मजे ले लेके खाओ, कुल आइटम खाओ। तो आम खाए से काम की गुठली गिने से, नहीं तो। अहि रे मोरी मैया, ये हमार बड़की जिज्जी, ई कौन अनरथ कर डारे जिज्जी? हाँ? का भा रे दखिनहिया, कौनो अनरथ नाई केन। अब बैठी रहला ने छोटका दिहिन त खाना खाए लागेन, और हम का किहन है? बहुत नीक किहू, बहुत नीक किहू, खाब देखे तहार लार टपकि गवा। आधा दिन भूखी प्यासी रह के आधा दिन और नहीं रह सकत रही जिज्जी। हम तो कहता रहन कि बड़की जिज्जी है तो न बरत कर पाइबू। अब जान लियो, वह पछिलहरा अरग दिए के बाद पानी पिए पाइबू, तो तहार लार टपकी, तहरे भूख लागी, तो खाए ना जाई। रहो तू जिज्जी घरे, हमहू दखिनाही जाई थी। ई का कहत रे तनहन? छोटका तो कह रहे कि ललका दखिना जिज्जी कहियन दीत है, ये खाते हैं। तनहन नाई खाना खाओ। जब खाए होइत जिज्जी, तहरा जैसन ठूसे होइत, त कुल का करे इंतजाम करित, आ? कुल घाट पर ले जाए वाला इंतजाम करित ही, पर प्रसाद। हाय रे मोरी मैया, ये हमसे कौन गलती होइगा दादा? का हो छोटका, का तू दाँत चियारे बाटू? काहे इतना खुश बाटू? तहार जिउ जुड़ाई गए, हमार बरत तुड़ाई के। अरे नाही है जिज्जी, नाही। इहा कुल तो हाल चाल लिया के मारा अपने अम्मा के लगा फोन किहे रहन। तो जैसा कहन कि अम्मा हो, आज हुए डाला छठ पूजवा कि काल हुए। तो वह कुछ अबहीं कही कि नाही हुए, नाही हुए, ऐसा कुछ कहे जात रही। तो लेके अपने सासू अम्मा बोले लागी, "काम करो, काम करो," तो हम ठीक से सुन नहीं पान। तो हम जानन परसा हुए जिज्जी, ऐसे तो लाग खवाई दिहन। अरे मोरी मैया, केतनी बड़ी भूल होइगा हमसे, केतनी बड़ी गलती होइगा। हे महतारी, हमें माफ करियो, माफ करियो। अनजाने में धोखा होइगा, हमरे साथ बहुत बड़ा धोखा होइगा। मोरी मैया, ये का छोटकी कटहली करे कहन जाना ही पड़ गई रिसी ही। आ इही से मोटकी का बरतिये भंग कराए दी, से बरतिये भंग। मजा आइगा बहिनी, मजा आइगा। काम काज छोड़ के पूजा पाठ में लागत हिन, करा पूजा पाठ। देखी थी कैसे करत हूँ।